अरे ई छगड़िया काहे चिल्लात ही? आज लागत है कि भुखान ही, एकर पेटवा नाई भरा है का? का करी, कहाँ लइके जाई छगड़ी बकरी चरावे? जे होत है ते कहते हमार गेहूँ खाई लेती तहार छगड़ी। अब छगड़ी जात खाए तो लेबे करिहैं थोर बहुत, तबही पाए आज लइके नाई गएन है चरावे। अब आज सोचे रहन कि जाई प्रधान खिया मिलि आई। 6 महीना होइगा हमार पिलसिन नाई आवत है, गाँव भर के मेहरारू पावत ही। अब हमरे पिलसिन मा के जानी का होइगा है, प्रधानवा के जाने का कराए दिहिस ही कि मिलते नाई है। इन्हीं छगड़ी बकरी में है बाझी रहतन, जाई नाई पाइत हन। आज प्रधान के जाइत हन, जाओ कहूँ कुछ बोले तो आज उनके मुड़वे फोरब हम। हम गरीब मनई, अब हमार कहूँ सुनवाई नाई होत है। जे रुपया पैसा दियत है, तेकर सुनाई होत है, अब हमार कहूँ सुनवाई नाई होत है। बताओ, हमें सरकार पिलसिन दियत रहा, वहउ सब हफड़ कइल ही नाई मिलत है। ई प्रधानवा दहिजरक पूत नाई दियत है, के जानी का करिस हमार पिलसिन। आज चलित हन उनके घरे त बताइत हन। अम्मा, चलतिउ हाथ गोड़ धोए लेतिउ, खनवा खाए लेतिउ, तैयार होइ गवा है। अरे दुलहिन, का खनवा खाए लेई? हमार तो कुछ मनई नाई लागत है, एक्कौ रुपया पैसा नाई है। पिलसिन आवत रहा, वहउ के जानी का रुक गवा, कहाँ चला गवा। नाई पाइत हन, एक्कौ रुपया नाई है कि कहूँ तमाखू लेके एक बीरा खाए लेई। हाँ, भूख प्यास हमरे लगतै नाई है। जनते हू पुरनिया मनई हन, बिना तमाखू के हमार नाई निबहत है। अब का करी, पैसा कौड़ी एक्कौ नाई है। अब ऐसे छगड़ियो नाई एक्कौ बिकानी ही, ऐसे कुल बान्ही ही। कोई पैसवै नाई ढंग से दियत है, तब चरावो खवाओ दाम ना मिले तब कवन मियर बेच दियई। यही के पाए अबसी नाई बेचन है, दुलहिन जाओ खाई लियो, अबही हम ना खावे। आज हम जाइत हन प्रधान खिया, आज उनसे हम बात कई के आई कि गाँव भरे के पिलसिन देवावत हौ, हमार कहाँ चला गा, नाई मिलत है। जेकरे पक्का महला, दो दो तीन तीन महला बना है, वह पिलसिन पावत ही। बताओ, हमरे झोपड़िया हैं, हम कुछ नाई हमें चाही, सरकार हमें दियत रहा पिलसिन, हमार के जानी कहाँ हफड़े लिहिन, नाई पाइत है पिलसिन। आज प्रधान खिया जाइत हन, जब कहूँ कुछ बोलिन तो आज उनके मुड़वे फोरब हम। अरे अम्मा, गरीब मनई के कहूँ नाई सुनवाई होत है। अबे प्रधान खिया जाबो, उनहू चाटू टियोही कह के भगाए दिया है। जे रुपया पैसा दिया था, धनवान है, तेही के प्रधानो सुनत है, गरीब के नाई सुनत है। हमार सबके कहूँ नाई सुनवाई हुई। खाली जब इलेक्शन आई, वोट मांगे के होई, तब बहिनी दीदी घर घर अइहें कइहें, ओकरे बाद में जीत जइहें, तब मुँह ना देखावे हैं। सबका कॉलोनी मिला है घर बनवावे, हमें प्रधान कुछ नाई दियत है। अब से इलेक्शन आई, प्रधान का हम एक्को वोट देबे न करब। हमरे बड़ा ऊ लागत है, बताओ, सबके पक्का बना है, अब हमरे ही झोपड़िए है, झोपड़िए चुअत है, नाई कि कहीं छावा छोपा हो, पैसा कौड़ी एक्को हइये नाई, खेत बारी एक्को बिस्सा नाई है। अब प्रधान नाई सोचत है कि मने गरीबों का ला सोच ली, घर दुआर तनी बनवाए देई, पिलसिन उलसिन दिया करे बूढ़ा का, तब भला साग सब्जी चला करे। कहाँ से नून भात नून रोटी खाए के जीवन काटी, बताओ? अरे हम केतना मजूरी करी, बूढ़ा हमार पुरनिया ही, दू ठो छगड़े बकरे जियाई, वहीं कौनो मियर के गरज निभात है। अब हम अकेले कहाँ जाई, केकरे खेते मजूरी करी? हमार मसेधू बौरहा पागल हैं, जौन कोही खिया मजूरी मेहनत करत है, संझा के दे सभे दारू शराब पियाई देत हैं। बौरहा पागल कुछ जनते ना है, पी खाए के सब बराबर किया हैं। कहाँ से हमार सबके गरज निबही? अरे दुलहिन, हमार सबके सुनवाई कैसे ना होई? गरीब मनई कौनो मनइये ना हुआ। वटिया के बाजी तो अमीर गरीब नाई देखत है, चला आवत है बहिनी, दीदी वटिया दिहो, हम्मे दिहो। जीते के बाद में यही मेर करिहैं। अरे हम प्रधान के मुड़वा फोड़ देब, हम्मे ऐसे का जाने, गरीबे भर हन। हमें कानून से चाही, हम उनके नाय मांगित हन, उनके घर खेत हम नाय मांगित हन, हमें सरकार दियत है तो हमार काहे नाय दियत है? हम पिलसिन पावत रहेन, जब से ये नौके प्रधान भया हैं तब से हम पिलसिन नाय पाइत है। बताओ हम का करी, 6 साल होई गा, एक्को दाना एक्को रुपया नाय मिलत है पिलसिन के हमें। अब हमार कैसे गरज नहीं आए, छगड़ी बकड़ी में यहाँ कौने मेर के बेचित बिकिनित हन इन्हीं के बच्चा बच्चा, तो कौने मेर तमाकू खाइत हन, साग सब्जी खाइत हन। अब केतना दिन हमरे गरज निभाए? आज जाइत हन प्रधान के। चल दुलहिनिया, तहूँ चल प्रधान के। अरे अम्मा, काव कही, चलो तोहरे सथवा चलित हन और का, लेकिन हमार सबके थोड़े सुनवाई होई। चलो प्रधान के चलो और का। आज जब कहूँ प्रधान कुछ बोलिन, तब आज उन्हें मुड़वे फोरब। हमरे आज बहुत गुस्सा लागत है। चलित है दुलहिनिया, आओ हाली हाली, आओ चली प्रधान के। भैया बाबू, हमहू हमार बूढ़ा प्रधान खिया जाइत हन। अब आपो लोग के कुछ सहयोग चाही, आप लोग अगर कुछ सहयोग करो तो हमार वीडियो आगे बढ़ी। देखो, गरीब मनई के साथ कोई नाई देत है, गाँव के प्रधान है, हमार लोग के कोई सुनवाई नाई देत है। बूढ़ा के हमरे पेंशन बना रहा, वहू नाई पावत ही, 60 साल बना रहा, नाई पावत ही। अब बताओ, सबका कॉलोनी घर बनत है, हमें प्रधान वहू नाई दियत है। भैया, आप लोग थोड़े सपोर्ट करो, हमार घर दुआर थोड़े बन जाए। गाँव भरे के मनई तो हम्मे जिए नाई दियत हैं। जौनी वर चलो तौनी वर कहत हैं, प्रधान हमार ई काम नाई भय, हमार ऊ काम नाई भय। बताओ प्रधान, कहाँ जाए, मूड़ फुअर के मर जाए। ए प्रधान, प्रधान, अरे कहाँ गए ए प्रधान? प्रधान तो देखाते नाहीं घर में है, के जानी कहाँ चला गए। आज बिना प्रधान से मिल लिहे हम जाब ना, यही घर ही में लुकाए जात हैं, कहूँ निकलत नाहीं है कि निकल डर के मारा। नहीं, इन्हें गाँव के मनई सब तूर डारेन इनके हाथ गोड़, सब जतना सबके गाँव के पैसा रहत है, सब प्रधान खाए के बैठा रहत है। हमें सबका गरीब मनई के है नाई दियत है कुछ। आज प्रधान के जौन बनी तौन बनाई तब छोड़ब हम। लागत है अम्मा प्रधान कहूँ घरे छोड़ के चला गए, कहाँ चला गया है? के गोहरावत है? रुक जाओ, आइत है। का हुए महतारी, कोनो काम है तोहरो? का करे आही हमरे यहाँ? अरे प्रधान, बिना काम के तो तोहरे के यहाँ कोई आई ना, कामे रहत तब तो तोहरे के यहाँ सभे आवत है। ई बताओ प्रधान, हमार 60 साला बना रहा तो हमार पेंशन का होइगा, नाई मिलत है? जब से तू प्रधानी पायो है, जब से हम एक्को बाजी पेंशन आपन पायन नाई है। हमार पेंशन कहाँ चला गा, काहे नाई मिलत है, काहे कटाए दियो हमार? अरे महतारी, हम तोहार पेंशन का करे कटावे के ना, हमें का मिलत है पेंशन कटाए से नी? अरे हम तो और गाँव भरे के पेंशन बनवाइत हन कि हम कटाइत हन, हमार काम ना है कटावे वाला। तब के कटावा है प्रधान? हमार बूढ़ा 60 साल पेंशन पावत रही, के जाने कितना दिन से हमारे बूढ़ा के बना रहा, पावत रही। जब से तू प्रधान भया है, जब से एको बाजी हमार बूढ़ा पेंशन पाए ना है, काहे हमारे बूढ़ा पेंशन कटाए दियो? अरे हमसे काहे लड़ाई करत हो? हम पेंशन कोही के नाई कटायन है, हमार काम पेंशन कटावे वाला नाई है। ऐसा नहीं प्रधान, चलो हमरे घर तो हम तुमसे बात करब, हम हियाँ ना बात करब, चलो हमरे घरे हम तुमसे बात करे के। ठीक है, चलो हम तोहरे घरे चले के तैयार हैं, चलो। देखो प्रधान, ई हमार झोपड़ी ये रही पूरा जिंदगिया कि एका पक्का बनोइबो? प्रधानी नाई पायो रहा, जब इलेक्शन नकचान रहा, तब कहे हम्मे वोट दियो महतारी, हम तोहार घर बनवाई देबे। अब तुहई 5 साल होई गए प्रधानी किया, तो हमार कई कोठरी घर बनवाई दियो। हम पुरान पेंशन पावत रहन, हमार वह हड़प कई लियो। काहे ई मेर करत हो प्रधान? तुहे अब दूसरा प्रधानी नाई जीतई खई का? अरे महतारी, कहन तो रहबे कीन, लेकिन हमार पैसवे नाई मिलत है तो हम कहाँ से बनवाए दी? हम तो कहन रहा कि जो पैसा मिली सबके नाम से तो बनवाए देबे। कुल पैसवे के जाने कहाँ के हड़प लियत है, हम ही नाई पाइत हन कुछ। जब से प्रधानी भयन, जब से हम खाली कामे सब करायन है, यक्को पैसा कमायन है नाई महतारी, जहाँ कहो जहाँ कसम खाई ली। अरे प्रधान, जब प्रधान तू हव तो तोहार पैसा दूसर कोई कैसे खाई ली? झूठ बोलत हव। अच्छा बताओ, सबके कोटा दियत हव, हमें सबका कोटा नाई दियत हव, काहे नहीं हमार सबका राशन दियत हव? अरे जाओ जन सेवा केंद्र पर हियाँ ऑनलाइन करो, तोहार राशन काहे नहीं मिलत है, का बात है? जाओ जन सेवा केंद्र पर पूछो कि हमरे घरे पूछबो? गाँव के प्रधान तू हव तो हम जाई जन सेवा केंद्र पर पूछी? तू ना बतइबो प्रधान होई के? जब प्रधानी आई जाई, वोट मांगे आइबो, तब तो कहबो हम ई कराई देब, ऊ कराई देब। अब जब जीते के बाद में सब कुछ भुलाई जात हो प्रधान। अब से जब इलेक्शन आई तो हमरे घरे वोट मांगे आयो ना, ना तोहार ईंटा से मूड़ फोड़ब हम। अरे महतारी, तोहार पतोहिया बहुत तेज ही, देखो कितना बोलत ही। बताओ, हम गाँव के प्रधान होई, हमसे ऐसे बात करे के चाही? अरे तब कैसे बतवाए प्रधान, जब हमार एक्को काम नाई होई तब हमार पतोहिया और कवन मेर बतवाई? यही झोपड़िया में रहित हन प्रधान, घर चुअत है हमार, बरसत है तो कहूँ बैठे ठिकाना नाई है, और सबका कार्यालय बनवाए दियो है, हमहू कुछ बनवायो है, सबका लेटरिन बनवाए दियो, द्वार खड़ियाए दियो, हमहू कुछ बनवायो, सबके मोहारे नलिया निकाल दियो, हमरो पानी निकाले के रास्ता कियो, हमें तो कौनो चीज नाई कियो, तो हम काहे ना हमार पतोहिया लड़ाई बोले? अब हमरे खियाँ सही बात है, वोट मांगे ना आयो प्रधान। अगर हमरे खियाँ वोट मांगे आए जाबो ना, तो तोहार हम जौन बिज्जू के ताकत हव अखिया, तोहार अखिया हम निकाल के गोटी खेलब, एका जान लिहो। हम गरीबे घर हन, लेकिन हम बहुत ऊ हन, हमरे बहुत गुस्सा लागा है आज। हमरे आज छगड़ी हमार वैसे भूखा चिल्लात ही, जकरे मेढ़ी डाँड़ी के लइके जाओ चरावे, ते कहत है हमार गोहूँ चरत ही, हमार लाही चरत ही। एक बिस्सा खेत हम्मे नाई दिहन है प्रधान कि मने कहूँ घूर गड्ढा बहाई लेई, यही मेर के कहूँ हुआ है प्रधान। अरे महतारी, खेत घर हमका अपने घर से लाए के दिए? तोहार सास ससुर के खेत रहबे नहीं की तो खेत कहाँ से पैबो? झोपड़िए बनवाए के झोपड़िए में ना रहबो तो का महल में रहबो? ऐसन है अम्मा, ये ऐसे ही ना मनी है। ऐसन है, चलो थाने में है, इनके नाम से नहीं एफआईआर करो, कह दो हमरे गाँव के प्रधान हमें कुछ दियत नहीं है। चलो अम्मा, चलो हमें सब इनके नाम से एफआईआर करो। पतोहिया, सहिए कहत ही, FIR दर्ज करा जाए। ऐसे नाहीं होई, गरीब मनई हन तो का हमार सबके सुनवाई न होई कहूँ? ये खाए पी के मोटान गए हैं, फूल गए हैं, हमरे सभे खाए बगैर झुरान जे हड्डी हड्डी देखाए। कोई पावे तो राजा बना रहे, कोई भिखमंगा बना रहे। चल, हमरे सब FIR दर्ज करा दे प्रधान से। जाओ, जाओ, प्रधान के नाम से FIR कर दो, प्रधान के कुछ नाहीं होइ सकत है। जाओ, तोहरे से 52 जने घूमत हैं, प्रधान के कुछ होई नाहीं। यहाँ देखा, चली हैं प्रधान के FIR करे। मना वैसे FIR होए लगा तब कहा नोट लागत है, नोट। नोटिया धरे ही कि जाते ही थाना में FIR करे। जाओ, कइ आओ FIR। भैया बाबू, ई हंसी मजाक के लिए वीडियो बनावा गया है, कोई अपने दिल पर कोई सीरियस न लिहो। सबसे हाथ जोड़ के निवेदन है, बस हंसी मजाक के लिए वीडियो बनावा जात है। आप हमारे वीडियो लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट में बताओ भैया बाबू। बस यह मजाकिया वीडियो है, मजाक के लिए बनाया गया है, कोई अपने दिल पर ना लिहो भैया बाबू। भैया बाबू, हमरे गांव के प्रधान बहुत अच्छा हैं, हमार लोग के बहुत सहयोग करत हैं। कोई बुरा ना माने भैया बाबू, बस आप लोग का हंसावे के लिए वीडियो बनावा गए है, ठीक है? हाँ भैया बहिनी, थोड़े हमार सहयोग करो कि हमार घर बन जाए। हमार वीडियो ज्यादा से ज्यादा लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट में बताओ भैया बाबू। आप लोग कमेंट नाहीं करते, कमेंट में बताओ कि कैसा वीडियो है, कैसा नाहीं है। आप लोग देख लेत हो लेकिन कमेंट नाहीं करत हो, कमेंट जरूर करा करो भैया बाबू। अपने नात रिश्तेदार में हमार वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करो। हम लोग ऐसे मजाकिया वीडियो बनाएंगे, आप लोग बस कमेंट करो और आप लोग हंसते रहो, हंसाते रहो और चैनल पर हमारे बने रहो। अब भैया ये प्रधान के यहाँ इस बार फिर हम लोग जितावा जाए। हमरे गांव के प्रधान हुए, बहुत अच्छा प्रधान है, हमारे लोग को बहुत साथ दियत हैं। इस बार इलेक्शन आई तो इन्हीं के हम लोग वोट दिया जाए, इन्हीं के जितावा जाए, इन्हीं के सपोर्ट किया जाए, ठीक है? आप लोग कमेंट में बताओ, ठीक है? मजा मारे गौवा के बेवड़ा यही प्रधानी मा, आइ गवा इलेक्शन मारे मजा दारू के पियाई मा ना। अरे ये प्रधानी में तो सबका ही मजा है भैया। अरे सब प्रधान लोग खड़ा हैं इलेक्शन में यहाँ, अब सभे लाइ लाइ के पैसा दिए हैं, कोई बाहर कहे हमें दियो, कोई बाहर कहे हमें दियो, कोई 10,000 दी, कोई 15,000 दी, कोई 20,000 दी, खूब लूट लूट के धरो यही प्रधानी में। अरे महतारी, तब जेकर पैसवा लिया करो, तेकर वोटियो दिया करो। अरे प्रधान जी, वोटिया तो यक्के मनई के दिए, यक्के वोटिया हमरे है तो यक्के मनई के तो देबै। अब पैसवा तो सबसे लूट के खाबै ना, यह एक मौका मिला है पैसा लूटे खाए वाला। वोटिया तो जेका मन कही तेका जन का दे देबै।